यह सरवा, अब भाई एका कुछ साफ कइ गए है, कुल नीमी पाती फेर ये यो तक थोपे ही। इतना हम साफ करत रही, सरवा हमार हवा कम हो जात बाटे मुँह में के, इतना फूंक फूंक साफ कइ दे। अब एको पाती गिरे ना, निमी पत्ती कटवाइ देबे, कटवा के भेजवाइ देबे। बाबू। का हुआ है रे? कहा तही? हाँ। हमका 20 रुपये दे देते। 20 रुपये? हाँ। का करो 20 रुपये तई? देखा बाबू, आज हम तोसे साफ साफ बताइ देते हैं, हम अपने नैहरे के रहे जीभ चटनी। हाँ। यही भी तू जानता है, हमार यहाँ एक बात जब से आई यही ना, हमार रही ना जब बिना चाट चाउमीन बिना। ओ हो हो, मतलब तू चाट चाउमीन खाबू, हाँ? हाँ। देखा पतोह। हाँ बाबू। चाट चाउमीन खाए से पेटे में नुकसान होत है। हमरे कौनो नुकसान? पहले सुना हमार बात। हाँ। 20 रुपये के तू चाट चाउमीन खाबू, न? फिर मसाला चीज पेटे में जाए, न? फिर यह जान ला पेटे में जाए के बाद नुकसान कइ दे, पेटे में हो जात है सूजन। ठीक है? बाबू, हमरो बतिया सुन। पहले सनी सुन ला बतिया हमार। हाँ। पेटे में होए सूजन, फिर डॉक्टर खियाँ जाबू। डॉक्टर कहीं एक काम करा, पहले जा अल्ट्रासाउंड करवावा। हाँ। अल्ट्रासाउंड करवावे जाबू, कम से कम 300 ना 600 रुपये लेही। ठीक है? फिर हुआं से दवाई लेबू, कम से कम 700-800 रुपये के। कितना नुकसान भवा, एक बतावा तू। हे बाबू, हम इतना खाए ही ना कि हमरा कौनो नुकसान ना होत पेटे में। ना, सुना, ना सूजन होए, ना कौनो दिक्कत हमका होत। हमार आज तक पेट पिरान तक नहीं है, इतनी भी नहीं पिरान है। वो पिरात ना है। हाँ। जब खात खात ओवर हो जात है ना, अपने आप नुकसान कइ देत है। ई जरूरी ना है कि मतलब तू बियाहे के पहिले खात रहो तो कौनो नुकसान ना करत रहा, अब बियाहे के बादो खाबू तो कौनो नुकसान ना करे। देखा बाबू, हमका 20 रुपये दे दे, दुनिया भर बहाना जिन मारा। देखा, हमरे लगे 20 रुपये बा ना, ठीक है, नहीं, हम 20 रुपये तोका दे ना पाउब। न देबा? नाही। उनसे मांगी तो वो ना देते, तोसे मांगी तू ना देता, कहीं बाबू के दी नहीं, बाबू से मांग ला करा। अब आज के बाद ना, उनके बाद हम, उनके लगे हम फोन करबई। तू चाहे जेके लगे करा, हम पैसे काहे देई? कही तो खुद देते नहीं। के का? हम इनके। हम काहे देई? खर्चा बचत ना देते। काहे हम देई? हाँ? जा अपने भतारे से मांगा। भतार हमार का बाबू के खाता में भेज देई। अब बाबू हमका देते नहीं, और कहते बाबू से मांग ला करा। ओनहु ससुर के बताब, तुहू बताब, ठीक है कि नहीं? हमरे खाता में भेजे तात गन कांडी का पैसा। कुल कमाए कमाए सारे अपने मेहरारू खाता में पैसे भेजे तात गए, हमरे खाता में भेजे तात गए। हमरे खाता में 1 रुपया नहीं भेजे हम बाबू। तो हमरे खाता में नाई बाटे, कौन दूसर नानी माई देखे हो तब कहूँ भेजे तो उनकरे खाता में ना। झूठ बोलता है तू, नानी माई खाता में नहीं भेजते हैं, तोहरे खाता में भेजत हैं इनको। अरे ले, हमरे खाता में भेजत हैं। जब से आए बाटू 1 रुपया सार देत नाई बाटे। कमाए कमाए का आदमी के का देत बाटे, इनका ना देत बा। काहे बाबू बुढ़ाई दाई छठियाता है? भेजते हैं तोहरे खाता में कुल भेजत हैं कहा थी, और कहा था कि मेरे के भेजबे नहीं करते। तो कम छठियाते हैं? हाँ? छठियाते हैं रे? हाँ? अच्छा बाबू दे दे, तू गुस्सा जिन दे। 1 रुपये देब, 1 रुपये नहीं मिले। बाबू, हाँ, तो मार घरे काम कर, घरे खाना पीने खा, बाजारे के चीज खाबे नुकसान होए, हमन के भोगे पड़े। एक बेटवा सारा है, कहे बाबू तुहन कुछ करे बाटा, तबे हमरे मेहरारू के पेट दर्द कर बाटा। ऐसा कुछ ना बोली है, उनका पता ही ना हो हमार पेट पीरा था, जब पीरा भी नहीं करता, कहाँ से पता पाई हो? दिमाग जिन खराब करबा समार, ठीक है कि नहीं? देबा ना? नाही। ठीक है, जिंदा, बाद में पछतावा करबा तू। आइल सुहाग रात जहिया, चर चर करे चरपैया, दे दे मुचकाई करिया ए बालम। बस, बस, बस। तीन डिब्बा मिला बाटइ। तीन डिब्बा बिन लेई पहिले, तब बताई। हमका परदेस उरदेस जाए के कौनो काम बटबै नाई किहिस। जितना सब परदेस में जाए के कमाई लेथन, हाँ, उतना त हम यहीं गाँव में रह कमाई ले, बीड़ी के डब्बा बिन बिन। आजकल इतना मनई बियर पियत हन, हैं, कि का बताई। एक मिनट, पहिले दुई ठे और मिले बाटे। अगर 10 बोतल संझा तक मिल जाए, तो 10 दूनी 20 रुपये होइ जाए। अब 20 रुपये हम अपन जिंदगी आराम से बतीत कर लेबै, कौनो दिक्कत ना आई है। और जब बियाह शादी होइ जाए, तब और दिक्कत ना आई है। जब 10 बोतल बिनबै, तो 20 रुपये होए, 20 रुपये में दिन भरे खर्चा हमार आराम चलिन जाए। काहे से कि 8 रुपये के एक सिगरेट होइ गई, और 1 रुपये के एक चिलगम होइ गई, और 1 रुपये के माचिस, 10 रुपये ऐसे होइ गए, बचे 10 रुपये। 10 रुपये लइ जाइके अपने बैंक में फिक्स कइ देब, नाहीं कुछ त एक साल बाद उ 20 रुपये होइन जाए। उ बियाहे शादी में काम दे, हमरे दुल्हा गाड़ी ओड़ी जब बुक करब तब। और लड़िकउ बच्चा होइ जाई, ओनहू से काम दे उहइ। टेंशन नाहीं है, टेंशन नाहीं है। चली और देखी। हाँ, अब चली पहिले नीमी के लगे देखी, काहे से वही मनई ज्यादा दारू पी के बहावत हन डिब्बा। हाँ, बस, बस, बस। ये, इहू मिल गया। कई ठे मिले? एक, दुइ, तीन, पाँच। पाँच दूनी 10। 10 दूना 20 रुपये। एक काम करी, कतौ देखाई जाते न, त एका तुरंतै बेच दे, ओकरे बाद 20 रुपये काम होइन के बाटइ। चली सिगरेट पी, ओकरे बाद आपन पैसा जमा करी। चला। ए भैया, रुक जा हो। का भैया? कहत ही? हाँ। 10 ठो बियरी वाला बोतल है, ले लेता। हाँ, लइ ले, लइ ले भैया, काहे न लइ ले? हाँ। और भले यहाँ? भले भाटी राजू, यहीं पे टहरत है, कैसे? 10 ठो बा, गिन ल भाई, ना हमको कहबा, देखा चोर हो जिन बने हमका बाद में। दुई। हाँ, बढ़िया बढ़िया ब्रांड ब्रांड वाला है। दुई चार। हाँ। पाँच, तीन आठ। हाँ, दुई 10। दुई 10। 10, 10, 10। 10 दूनी 20। 20। 20। 2-4 रुपये बढ़ाए दे देता। भैया, एक दुइ बोतल और दे, बढ़ाई दे दे 2-4 रुपये, पकड़ा 200 रुपये। चला ठीक है। बराबर हेरे रहबा कि पहली दिन है, ऐसे बस होई? नहीं, नहीं, टेंशन जिन ला। हाँ। हमार ये बिजनेस ही है ये। अच्छा, ये बिजनेस ही है? हाँ। यही एरिया में पहली बार आवत है। अच्छा। हाँ, है, बराबर आउब तब, हाँ? ठीक, ठीक, तू बराबर आवा, टेंशन एक पैसा जिन ले, हाँ? हाँ। काहे से तू जबै देखाबे, हाँ। तबै तोहका बोलाउब, तबै तोहका देब। सही बताया। हाँ, 10, 20, 50 बोतल हरदम तोहका देब। चला ठीक है भैया। ठीक, ठीक, जय राम। अब वो बस्ती बा? हाँ, हाँ भाई, ये बस्ती बहुत बड़ी है। अच्छा, अच्छा, अच्छा। 10-20 गाँव वहाँ ज्यादा है, के जान कुछ लहान तहार बैठिन जाए। नहीं, नहीं, एक जने ही राजू अटैची दे दिहन। हाँ। और दो तीन जने बोतल देहन। हाँ। अब तू बियरी वाला बोतल दे दिन बाटे। हाँ यार। अब सोचा तो चली गौना में देखी। हाँ। भैया ठीक रहे। हाँ, ज्यादा है, के जान उठाई कुर्सी उर्सी क्यों दे दिए। हाँ, हाँ। हाँ। चल भैया। चला ठीक भैया। तो बस्ती बा ना? हाँ, हाँ, बस्ती बा। चला ठीक, ठीक। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। केहू देखात ना अभी यहीं घरा यार। बुलाई क्या? अरे केहू बा? कुछ बिचाए उचाए, कबाड़ी वाला आइ बा। अरे ए काका, ए चाची, ए भौजी। का लेता भैया? भौजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कबाड़ी यही चाहे जौने मिल जाए, वही उठाए ले जाए। चाहे जौने मिल जाए, वही ले लेबा? हाँ। अच्छा। हमरे एक ही बाल्टी है भैया। प्लास्टिक का है ने? हाँ, हाँ। लोहे का रहा तब चलता है। लाई? लई आवा। अच्छा ठीक है, लाओ। एक मिनट। बाल्टीन सही, जौने कुछ मिले रहे, मिले रहे बस। धंधा में जौन कुछ मिले, लेहे जाए के। लाओ भैया। टूट उट ना है। अरे नहीं, ये है। तब काहे बेचिन देता हो? अरे, हमका जरूरत है। एकर कितना मिले? कितना मिले का? कबाब देखा, चाहे सही रहे, चाहे खराब रहे, कबाड़ी के हाथे बेचबू, कबाड़े के भाव जाए। कबाड़ी के भाव? हाँ। कितना देबा? 1 किलो होए 20 रुपये। अरे भैया, हमका 20 रुपये की जरूरत ही है, तो 20 रुपये दे दे। पकड़ा। हमार जुगाड़ भैया। और कुछ होए? नहीं, नहीं, अभी ये बाल्टी ले जा, जब कुछ और होए ना, हाँ। तब बताओ। यही एरिया में नवा आई बाटी, डेली आउब, हाँ? डेली आउबा? डेली आउब। ठीक बा तब। तबे एका बिना बिगड़ू उगड़ू जिन बाद में हमका। अरे रच्चौ न बिगड़ब हम तो, हाँ, अगर बिगड़े खुद तो बेचित। नहीं, नहीं, बात सही है। हैं? चला फिर चलते हैं, हाँ? ठीक है, ठीक भैया, चल। नमस्ते भौजी। नमस्ते भैया, नमस्ते। 20 रुपये के जुगाड़ तो होइ गया है। अब जात ही बजारे, जात ही 10 रुपये के चाउमीन ले लेब और 10 रुपये के चाट ले लेब और खाए के आउब और फिर अगले दिन जुगाड़ दूसर कुछ बेचे के करब। अब जाते ही बजारे हम। चली, पहिले भैंसी पानी पियाई दे। पता न पानी पियाई गवा है कि नाहीं पियाई गवा है। बाल्टिया ही रखे रहे, का होई गवा? लागत है पतोहिया कहूँ रखे का। पतोहिया, ए पतोहिया, कहाँ है रे? का जनी कहाँ चली गई? कब बाबू? ये बताओ। हाँ। बाल्टिया का होई गई? बाल्टिया? हाँ। हम का जनी? हम का जनी? यहीं तो रखे रहे बाल्टिया। यहाँ रखे तो हमका का पता का होई बाल्टी? मतलब बाल्टी के पता नहीं का? हमका नहीं पता है। हे भगवान हो, सरवा घरे दुआरे बाल्टी रखे बाटी, बाल्टी पता ही नहीं कहाँ ना आई। हमका नाहीं पता, हम घर में रहे हैं, बाल्टी का होई का नहीं। ले, 150 रुपये बाल्टी लेन रहे, अब हेराई गई। अब बाल्टी पता नहीं कहाँ पे कहाँ ना आइबा। अब जाए 150 रुपये फिर खर्चा करी, तब बाल्टी लेके आई हम। बढ़िया है, 20 रुपये की जगह 150 रुपये खर्चा करबा तब समझ में आए। मतलब? मतलब तोसी 20 रुपये मांगे हैं, निकला नहीं, हम बाल्टी बेच डाए। बेच दे? हाँ, 20 रुपये में। हे भगवान हो, इनका देख ले, इनका देख ले, 20 रुपये खातिर ये हमार 150 के बाल्टी बेच दिहिन। हाँ। इतनी जुबली होई गई, इतनी जुबली होई गई यहीन। मारे यहीन 150 बाल्टी हमार बेच दिन बाटिन। अब जाई हम बाल्टी लेके आई। हाँ, तो मांगत रहत काहे दिहा नहीं? तू बाल्टी बेच देबू? हाँ, बेच देबै, ना देबै तो। तोहार भतार कमाए खातिर रहा हो का? हमार भतार तोहका पैसा देता है। भतार, हम बाल्टी बेचे आई, हम बाल्टी बेचे आई बाटिन। जात आई बाल्टी लइ आवाई। अगर बाल्टी ओका छुई लेहू ना, तोहरा मार के हाथ गोड़ तोड़ दे भाई। हाँ, ठीक है। हमका बाल्टी ताई बुढ़ऊ भगवती गाड़ू मारे ने। अब अपने भतारी के लगे जल्दी फोन लगाई थे, फोन लगाई के उनसे कहा, अगर आवे खो तब भाई आवा तू। अब बुढ़वा खाते हमका मारो नाई खाए गए, ना तू खर्चा दे, ना तोहार बाप खर्चा दे। अब भाई उनके लगे हम फोन लगाई थे। हमका 20 रुपये के चक्कर में भगवती गाड़ू बुढ़ऊ मार देहेन। अब भाई अपने मनसेधू के लगे फोन लगावत हई, अगर भगवती गाड़ू अजुए कजुए न आए ना, हम भाग जाब अपने नैहरे। हेलो। हेलो। हाँ, करेजा। अरे करेजा गइन भाड़ में। का बा? तोरे बाबू हमका 20 रुपये के चक्कर में बहुत मारे ना। मारे ना? हाँ। हमार बात सुनो पहले, अगर तू आज के आज न आया ना, हम भाग जाब अपने नैहरे, हम रहब ना। नैहरे उहरे जिन जा, हम आवत है, तुरंत ट्रेन पकड़ के आवत है। हाँ, जल्दी से आवा। ठीक है, जरा। ये घर ही नहीं दिखात है, कहाँ गए रे? कहाँ गए तैं? आई। का भा? तोरे बाबू हमका मारा ना। केथा बिने? 20 रुपया उनसे मांगत रहे, हम ना, और जोन बाल्टी ना देन तो हमका बाल्टी बेच दिन 20 रुपया के, वही पे तो हमका बहुत मारे ना। बाल्टी बेच दे? हाँ, हमार चाट खाए के मन कहत रहनी। अच्छा, चल बाबू के लगे पूछी पहले। हाँ, चल आप पूछो बाटे। चल। बाबू पर लगे। खुश रहो, खुश रहो। बाबू उठा। अरे बाप रे, कैसे बहुत जल्दी चला आया? वो आ गए, ई बताओ बाबू। हाँ। हमरे मेहरारू काहे मारे हैं? मेहरारू के? हाँ, कौन गलती करे है? अरे ससुर, तू ओका पूछे खातिर चला गया है? हाँ, पूछे बिना आए, आराम से पूछत है, बताई दे। हाँ, तू का करबा? का कर, कुछ ना करब, कुछ ना करब। खड़ा पहले खड़ो, का करबे तैं यार? कुछ ना, उहे बाबू केथा बिना मारे, बताओ ना। सारे नइके उतना दूरी से चल के आए बाटे, तो हियाँ पूछे काहे खातिर मेहरू के मारे बाटी हम? हाँ? हम इथा खातिर मारे बाटी, बाल्टी लाई आए रहे, ओका बेच दीन है। ये खातिर मारे है। अरे, तो जब पैसे मांगत रही, तो का दे दे रहा ना? पैसा मांगत रही, पैसा मांगत रही है, चार चाउमीन खाई रे, हाँ? चार चाउमीन खाए के इतना जीभ बाढ़ की बाटाई, ये बाल्टी बेच दे ही, घरे सामान बेच दे ही कुल, और तू सारे इनकरे कहे कहे पे हिये चला आए बाटे, हाँ? सारे ये बाप से, बाप से, भाग सारे, भाग, भाग, भाग सारे नहीं। राय बाबू। अब सारे रहाई नहीं देबा, जब तक गोहराब ना हम, तब तक सारे हियाँ दुआरे कदम जी रखा ना, तोहर हम गोड़ काट डालब, भाग से। तब तोहे पैसे देक पड़े। पैसे तब एका समझाइल बा, चप्पल मारब ओका हम। बहुत इनका जो जीभ बाढ़ी बाढ़ा, जीभ काट देब इनकर हम। दे दे 100-200 रुपये हर हमका महीने। देते कमाए के? हमका देते कमाए के? तब के का कमाए के? कितना दिन है रे? हाँ? कई महीने होइ गए। कितना दिन है ताई? 2 महीने होइ गए। हाँ, कितना दिन है? अब, 50,000। केका दिन है 50,000? तोका। कब देहे रहे रे? अरे, अगले महीनों में ना भेजे रहे। अगले महीने जब भेजे रहा सारे, जवन बियहवा करवा दे, कर्जवा लीन रे, कर्जवा सोनारे क दिन बाटी। अब 20,000 और बचा बाटइ, के दे ओका कुल? हाँ? ठीक है बाबू, तब जाते हैं। जैसे आए रहे वैसे भाग जा सारे, को खाना पानी कुछ मिले जा। अरे तो आज रह जाए, बिहान पर चला जाए। अब्बइ जा। अब्बइ? अब्बइ जा, अब्बइ। अब ट्रेन ना मिले अभी। जा, बैठे रहे, बिहान ट्रेन मिले जा, लेकिन हियाँ जे रहता ही। त सारे आए बाटे हियाँ, बाप से जवान आवत है, काहे खातिर मारत तू सारे? मेहरी कहन चलता बाड़ा ससुर में आते। अरे त मेहरारू हमार आए, पूछ ले, आई ये का भा? पूछ ला सारे, फोन पर पूछ पावत रहा, बाबू काहे मारे है, का बात है? लगे रह, सही बात होइ जात है। अब जा ना, बात होइ गई ना, जा, हम बता दिया ना, जा, जा, जा। जाए बाबू। भाग सारे, नहीं काहे के? ए, पैसा दे दो। पैसे 1 रुपये ना, जो रहा पूरा खर्चा होइ गया। हाँ, जा। गोहरा रहू, काउ कइले सारे? देबा तब तू पैसा। देब लाई लू घंटा। ना देबा तब कुछ और बेच डाओ। तोहू खाम बेच दिए भाई। हमका जन तू ना बहुत हम नसील है, काट के फेंक दे भाई। हम घर बेच भाग जाबो यहाँ से। बेचवाओ घर तोरे दादा काहे बेच देबू? ना देबा त ऐसे कह रहा था। ऐसे करवाओ तो हम जहाँ के बाटू ना खेत देब चली जाबू हम। बेटा दूसर बियाह के देब चले, आई घरा दुआरा बेच आई। भौजी कहाँ गइन यार? भौजी, ए भौजी। का भैया? अरे, कहते बा कुछ? हाँ, हाँ, रुका, हेरत है, हेरत है, हेरत है, हेरत है। हेर ला, हेर ला, हेर ला। कहाँ? कत्तो नहीं बाबू। का हेरे जाता हूँ? कुछ नहीं, कुछ नहीं। अगर अब के कुछ विचार ना, फिर ठीक ना हो, अब तोका बेच देब। ए भाई, ये? काका जयराम। जयराम, जयराम, कहा था ये? हाँ। एका खजूरबा का है? एका? एका, एका खजूर दे तो ठीक है यार। हमका काहे बेचता है? हम भाई मेहरारू ना खरीदी थे, ये बोतल सोतल और अगड़म बगड़म ये सब खरीदी थे। अच्छा। हाँ। तो भैया? हाँ? कै रुपये की बिचात है? ये बियर की बोतल है। बियर की बोतल है? हाँ। कै रुपये की बिचात है? ये 2 रुपये के बिचात है। कितने के? 2 रुपये के। 2 रुपये? हाँ। 2 रुपये के एक बाटला निशान? हाँ राजू। सही, सही? हाँ, सही, सही। बा, होत कुछ लावा? नहीं बा, नहीं कुछ। हाँ। अगली बार आया ना? हम तो रोज आवत है। ठीक है, आया। जाए भौजी, फिर कुछ बा ना है? जा भैया। ठीक काका, जयराम। जयराम, कुछ बिचारे के ना चाहिए? नहीं, नहीं, ना बिचारे। था मार तार हाथ गोड़ तोड़ देब। ठीक है, ठीक। तब जात है भौजी। ठीक है भैया, ई बतावा, ई जोन बाटे, जोन बोतलवा बहिन निकारे रहा है, हाँ। ई सही में 2 रुपये के मिलत है? हाँ। मतलब बिचात है? हाँ, 2 रुपये के बिचात भौजी। सही में? हाँ। तब ऐसन करे ना, हाँ। भियान हम बिन के रखे रहबे, आया लइ जाया। सही बतावा? सही, सही कहत ही। चला ठीक बा। ठीक बा, जा। हाय राम, जुगाड़ लग गा। कम से कम बताई तो देहेन, 2 रुपये के बिचात है। जा भियान हेर के लइके अउबे, अउ इतना बिन के ले आउब, अगर मिल जाए तो पक्का बेच दे, कम से कम 20 रुपये तो मिल जाए, 20 रुपये मिल जाए तो हमरे चाट और चाउमीन के पक्का होइ जाए। आहा। अरे सरवा, इतना बढ़िया कमाई, हमका बुढ़ाई दाएं पता चलत बाटइ। 2 रुपये के एक बाटला बिचात बाटे, वो बियरी के। ये सरवा, अगर हम 10 बाटला बिनबई, 10 दूना 20 रुपये होए। अच्छा, 20 रुपये होए, जे 5 रुपये गुटखा, और 5 रुपये के चाय, 10 रुपये बचे, 10 रुपये के ओकरे भियान होइए। एक काम करते हैं, चौराहा पे जाबे करी थी, अब जितना पियत हन दारू वारू, चलते उनका सब बहकाव करे, दारू सारू जिन पिए किया करा, बियर पिए करा, बियर पीबा, सेहत होए, और जब बियर पीही, बाटला फेंकिन देही, आराम से बाटला बिन बिन लाई का बेचब। हाँ, ई दिमाग सही है। 10 बाटला मिल जाए, 20 रुपया ऐसे होइ जाए। सरवा कम से कम मरद ले अपने तेरही खातिर हम पैसे को लिया के रख लेबै। ठीक से करवाई दे सारे के 40-50 रुपये। चली चौराहा पहिले अब। चाहत ही कम से कम 10 बोतल बिनब, तब हमरे 20 रुपये के जुगाड़ लागे चाट और चाउमीन खातिर। आय हाय हाय, बहुत मन कहत है, जल्दी जल्दी जाई बिन लेई। सरवा इतना बड़ा बोरा लीन बाटी, आज ये एक बोरा भर के बिनबै और कम से कम आधा बोरा पैसे पौबै करबै। सरवा खुद खात रहन बाटल भाई। सारे कहाँ कहाँ पी पी फेंकत हैं। ये ना दिखात बा, चली आगे हेरी। अरे मेरी माई रे, छह बोतल पाए बाटी, तीन चार ठौर मिल जात त काम होइ जात है। आ दिखात ही नहीं है, दो ठे आ बाटे। छह दुई आठ बोतल। आ सरवा बा धंधा डाउन। रुकवा रहा, एका पूरा ही चोराए धइतई है। अबहीं संझा का भेरब, पहिले जाई कुल्ला कइके आई। यहीं कुल चोराए धइते ताकि केहू लइ न पावे हमार। ढाँप देई रचकुसे से। चली देखी कतौ मिल जाए बियर के बॉटल, हमार काम बन जाए। अरे मोरे माई, हे या दू ठी रखी, दू ठी मिल गए। हाँ, बॉटल मिल गया है। चली, हम झलिया में देखी तो होइ सकत उहूँ मिल जाई। तो दिखातउ नाहीं है एको। अरे मोरे माई, हिया ढेर के रखी है। आज तो हमार चानी चानी है। तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। अरे मोरे माई, 9, 10। अरे मोरे राम, हमरे चाट चाउमीन बिदु जुगाड़ होइ गया है। अब ओका बोलाई कबाड़ वाले के, भियान तो अउबे करे। पक्का हम बेच के चली जाब बाजार, फिर चाट चाउमीन खाई। जुगाड़ होइ गया है, जाते घरे। भौजी। का भैया? कहाँ गए हो बोरा ओरा लइके? अरे भैया, गए रहे घासी के। अच्छा, अच्छा, पाऊ नाहीं का? बा, थोड़ बहुत मिली है, घाम होइ गया रहा ना, अब घामे मन नाहीं कहत रहा छोले के, हम कहे जाई अब घरे। अच्छा, अच्छा, चला ठीक है। ठीक है, बहकाए दिन इनका के। सरवा इतना देर से इतना बड़ा बोला के टहरत बाटी, अबे एको मिलबे नाहीं करेस। एक ही देखान बाटे। ओहो, 2 रुपये काम होइ के बा, बोहनी होइ के बाटे। एक काम करते हैं, अब इतना लग जाते घरे, भियान फेर आउब। और तोहरे प्यार में ये पगलो दुई चार महीना बीत गवा, आज कनिहा करत करत भूख पियास। ओ, जय राम। जय राम, का भा? ठीक बा। अरे, कुछ मिले उले, बोतल सोतल? बोतल? हाँ। ज्यादा तो नाहीं आई है। हाँ। लेकिन जवन बा, हम लइके आवत ही, तू खाली 1 मिनट खड़ा रहा बस ही। लइ जाओ, लइ जाओ, लइ जाओ, लइ जाओ। ई लौंडवा चाहे जब आवा, आठ बोतल, 10 बोतल, 12 बोतल, 15 बोतल जरूर दे देत। हाँ भाई, दे। जल्दी जल्दी बेची, ओकरे बाद सिगरेट उगरेट जुगाड़ करी। पता न के मार बियरी वाला बोतल चोराइ लेना, मरि गए उनका निपात होई। हमका लागल बा हमरे धंधा के बारे में कौनो और मनई के पता चल गए बाटे। हम आपन डब्बा हिंगे चुरा के रखे रहे, पता न के मरि गए, ऊपर पड़ गए, हमार डब्बा उठाए ले गए बियर वाला। एक काम करी, चली उनका बताइ दे, कह दी हमार डब्बा चोरी होइ गई। हाँ। हे यार। का भा? जा, चला जा। का भा? यार, हमार बोतल वही पता न के हुआँ चुराइ लेहन है। चुराइ लेहन? हाँ। ए, के चुराइ ले भाई? अरे यार, का बताई, हमका लागत बाटे हमरे बिजनेस के बारे में केहू और पता होई के बाटे। हाँ, होइ सकत है, काहे से कि आज उन घरा हो देखा देने को भाई। हाँ। एक दादा रहत हैं, एक मेहरारू है। हाँ, हाँ। उनके खिए दादा लइए के देहन हमका। का? अरे, 10-12 बोतल रहा देहन है। बियरी के? हाँ। 10-12 बोतल? हाँ। अरे यार, हमका लागत आई है। हाँ। तबहीं जवन भौजी जात रहिन है। कौन भौजी? अरे ओ जवन देखा तू देखा है। अच्छा, अच्छा। वो भौजी तबहीं से जात रहिन है। हाँ। तो हम उनसे पूछे, "भौजी कहाँ गई रहू है?" बोरिया ली रहिन है। हाँ। तो मैं बोरिया में कहिन घास लीन आई है। अच्छा। लेकिन वो घास ना रही, वो जरूर हमार बियरी वाली बोतल रही है। हो, ये कब है, कैसे भवो का तू से जनबा? चला फिर चलत ही, हाँ? चला ठीक है भैया। अरे रा भियान फिर आऊ, हाँ? ठीक, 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 ठीक। ठीक, जा भैया, जा। जा, जा, जा। देवर मांगे दिन में, मोर सैया जी मांगेले। इतना बॉटल हम है, बटोर, बटोर। कुल मिलाए के 10 बॉटल अहइ। ऐसे चुराइ के धइ देत ही, भियान आए, दइ देबइ। सरवा काउ बताई, सुबेरे से इतना बड़ा बोरा लइके, अब पाए कई ठो बा, केवल एक ही। एक काम करते हैं, एका धइ देबे, भियान जाब बिनई। अरे बाप रे, इतना बोतल हियाँ हमरे हियाँ के रखे रहे से? हे भगवान हो, भगवान हमार साथ देत बाटे ने। जना कम से कम सेठ बुढ़ाए दे धंधा खोले, हमार धंधा में भगवान साथ दीन बाटे ने। ए, इतना बाटला बाटे, एका पहिले भर के धई देई। अब है यार, दई देबे। कई ठो बा, 2, 2 4, 2 6, 2 8, 2 10, 1, 11, 11 दूनो 22, 22 रुपये हमार तैयार होइ गवा। चल दही एका धई दे, वहीं आए, दई देब ओकर आराम से, फिर ओकरे बाद जाब। भौजी, ए काका, कहाँ गए राजू? काल तो कहे रहे सब। का भैया, आ गया? हाँ, आइए, कहा तही। हाँ। बोतलो बिन धरे बाटू? हाँ, धरे, 1 मिनट रुका, हम आवत ही लेके। लावा, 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 लावा। का भैया, आ गया? अरे मोरे माई रे, अबे हम काल बिन के लाए हियाँ इतना बॉटल रखे रहे हैं, हमार कुल बोतल भाई गायब होइ गए यहाँ से। कहीं कबाड़ो वाला त ना ले लीन बा? नहीं लीन होते तो पूछत ना हमसे। चली पहले देखी तो। कै ठो बा? 11 ठो रहा है। 11 दूनी 22 रुपये होए तोहार। का अरे बाबू? 25 ठो दे दिया। 25 नहीं, 22 रुपये। अरे 2.5 रुपये लगा ना। 2.5 रुपये कैसे लगा? शांत रहो रे, देखा तो हिसाब होत बाटे क्या? आ, ई बताओ बोतलवा तू कहाँ पाया इतना? रह जा भौजी, रह जा, 22 रुपये होए, काका जानते हैं, घाटा लग जाए हमका। अच्छा ला भाई, गिन गिन डाले, उसमें डाल दे। अरे गिन के डाल दे, बजारे से रे पकड़ा, पहले पैसे ला। पैसा हमें दे। ए, छुट। ए, छोड़ी। छोड़ दे भाई, एक तमाचा खींच के मारा बना। हम बोतल पे निकला रे, साथ बोतल वाला ले, हाँ। कौन बाटला रे? का हुआ, कौन? गवा, गवा रे, हम बिने का बाटला। कहाँ से बिन के लाया? घरे बिने बोरा लाइके। हम कुछ नहीं जानता, पैसा तो बस तू। हट जा, भाई दिमाग ना खराब कर, भैया हो। चलते काका, जय राम, हाँ? जय राम, जय राम। बिहान फिर बिन लइया। ठीक, ऐसे तू आवत रहा, हम बिन में रखे रहा भाई। ठीक, ठीक, ठीक। ठीक है। बाबू, पैसा दे। किस पैसे रे? जब 20 रुपया मारो दे लो। तोरा है? हाँ। कौन पहचान है तोरा? ये जितना बॉटल उनका दे है ना, सब हमारा है। वही रखे रहे। ओ, इनकर हम गवा रहे बाजारी में, सब अपन यार दोस्त बनाई दिन बाटी, सब पी पी बियर बाटला हमका देथन, ठीक है कि नहीं? जरूर तोहका देथन। नहीं तोहका देथन। हमार बॉटल, हमार पैसा तो दे बस। अब वहाँ जा, दिमाग ना खराब करे वहाँ, ठीक है कि नहीं? हाँ, हमार पैसा दे। इनकर पैसा दई। बाबू दा। छोड़ दे, हमका जाए के ड्यूटी पे भाई। बाजारी में जाए के यार दोस्त आई गए पिए खातिर। छोड़ कहते है। पैसा ना देबा। किस पैसे रे? जब ना पाया है। तोरा, तोरे बाप का है? तोरे भतारे का है? बाप ऊपर चला जाता तू। काहे ना जाए रे? ना देबा तू? ना दे भाई। ठीक है, जिंदा फिर बताई दो तो फिर से। का बताबू तू फिर से? अब कुछ ना कुछ अपने घरे उठा के बेची देब। अब के तू बेच दे भाई? हमका कैसे बेच देबा तू? ना तू घर काहे बेच देबू तब? तोरे बाप का है? ना घर तोरे बाप का है? तोहर माई बनवा रही है। हम कुछ बोला ही नहीं चाहते तुम्हारे माई बाप को। नहीं, नहीं, तू कहाँ कुछ बोलता हूँ? घर दुआर बेचे खातिर नाम ना ले, कुछ बोलता ही नहीं हूँ ना तू। तुम्हारे पैसे तो हम कुछ ना बोलब। किस पैसे रे, कितने कमा रहे हैं? और का, हम बिन के लाए रहे। हाँ, बिन के लाई यार, जा बिन धरे हो, अपन धरे हो, जा, ठीक है कि नहीं? ना देबे। ना दे भाई। जिंदा। कहो भौजी। का भैया? तू हमार बोतलवा काहे लेके आऊ है? तोहार बोतल हम कहाँ लेके आई है? झूठ बोलबू? के झूठ बोलत है? हम बोतल के तभी बिन के लावे का, पहले बतावा। हैं? हाँ। तो काहे तू रोवत हुआ? ओ, हमारा बाबू मारन हमका। कथा बिनु मारन है? बताए, हम कल गए रहे बोतल बिन के लावे। देखा, आइ हकीकत सामने, हकीकत सामने आइ गे। हमार बोतल चुराए काहे लेके आऊ? तोहार बोतल हम चुरा के लेके आए हैं? हाँ। हम गए रहे बिनई, हम झीली पाए हैं। झीली में नाहीं पाऊ भौजी, हाँ। हम वही झीलिया में चुराए के रखे रहे हैं। अच्छा, तू जब चुराए के रखे रहे हैं, तो तू बिने रहा तो अपने घरे लइ गए होता ना, काहे मत धई दे हैं? यही बिनु में धई दे हैं कि हमरे पास कम बोतल रही, बिनु हम धई दीन है। हम गए रहे कुल्ला कराई, उतने तू बोतल लेके गायब होइलू। अरे तोहका हम पूछे हैं कि भौजी काव लीन हुआ, तो कहू घास लीन है। हाँ। मतलब हमका चूती समझता हुआ? हाँ, नहीं तो ओके बताई दे, रास्ता में छीन लेता तब। उल्लू क पट्ठा समझे हुआ? उल्लू क पट्ठा तो आप भैया कहाँ देख गया है? गधा समझे हुआ? हैं? गधा या। कहाँ गए तोरे बाबू? बाबू मेरे रह गए, बेच देन ओके कबड़वा वाले बोतलवा कुल। बेच देन? हाँ। चला पहले उनसे मिलवाओ, कहाँ बाटेन? आवो देखाई। हाँ, चला। 20 रुपये मिली बाटे। या बैठन देख के। कहो काका, ई बतावा। हाँ? हमार बोतलवा काहे बेचा है? के तोर बोतला हम बेचब रे? हमार बियर वाला बोतला काहे बेचा है? हम तोर कहाँ से लेके आए हैं? ते कहाँ रखे रहे हैं? हम? हाँ। हम आपन बोतल बियरी वाला झाली में चुराए के रखे रहे हैं। हाँ। तोहार पतोहू लगने। हाँ। ए पतोहू तोहार जाए के हमार बोतल उठाए लियाइन। ई बताओ, हाँ? जब ऊ चोराए बाटे, तो ओसी का ओसी मांगना, हमसे काहे कहते सारे? हमार बोतल दा। ये बेची रहे, हम कहाँ से देई? काहे बेचा तू हमार बोतल दा? बुजराऊ सार मार, जवान रपोटा खींची ना, पोकत से हक दो चड्ढी में तू। यह काका तू गलत बोल रहा है। का गलत बोलते हैं रे? हम अपने पतोह चुराए रहे ना, तू इतना चुराए है? तू हमार काहे चुराए, पहले हमार बोतल दा। हम कहाँ से देई? हमार बोतल खुदे चुराए के बेच दे। काहे तू इनका बोतल चुराए? तू ऐसी मांगा, तब यहाँ मांग दे, हम मांगेंगे। 20 रुपये दा। अब है दे 20 रुपये। वो देगा, फिर मांगेगा। कवन प्रूफ आज तोहार ले है? हम माने हमार पतोह चोट्टी नहाई, चोट्टी नहाई। एका मारब चोट्टी नहाई, कहाँ से एक बाल्टी बेच दिन रही। और तू सारे नहीं के आए खिया हमका कहा बाटा, हम चोराए बाटी तोहार, हाँ, हम चोराए बाटी। भाग, भाग, पहले भाग के। कैसे मारा तू? बताई? तू मारा कैसे? हाँ? ई कैसे? चप्पल आई ने? देखत है? हाँ। ये चप्पल लेके ऐसे मारे है। और कैसे मारे है? रब चाय बाटा ना, सारे सोच समझ के रहा, ठीक है कि ना? सोच समझ के बोले। सोच समझ के बोलता ही, लेकिन तू हमार डब्बा काहे के लेके आया? हम तो चुराए थे, हमका देखे सारे। तोहार पतोह चुराए के ले आता। सारे तो ओका कहू ना, हमका काहे कहत बटे रे? ऊ चोरा सोका को, हमका काहे कहत सारे, हम तो चुराए। तोहार पतोह चुराए सा, तो घरे के तू भैया, तू ओकर ससुर है, ऊ तोहार पतोह आई है, तो किया ओकर भरपाई करे, हमारे दादा ही भराई। हाँ? दादा ना आई, ई करे भरपाई, तोरी चोराए बाटे, ऐसी भरपाई करवाऊ। हम और काम करबै। हाँ। ना करबो तो हमरे लगा का लिया, काय बाटू? जब बेचे आत लिया का, केकरे लगे जाबै हम, तोरे लगे तो अउबै। हम एकर बेचे हैं? हाँ। इनकर बेचे हैं? जब हम तो हमका देखे चोरावत की? हाँ? तब काहे हम लगे आए हैं? तोहार पतोह चोराए सा, तो घरे के तू भैया है, ओकर भरपाई का हमरे दादा ही करे? सारे चाहे तोहरे दादा आवे, चाहे तोहरे आजा आवे, भरपाई हम 1 रुपया न करबै, इस मांग। हमार पैसे ना कर गया, घर भाग ले भाई। अरे, कब पैसे, कब पैसे, भैया, हम ना आइलिन बाटी तोर, हम अपने पतोह चोराए बाटी, पतोह चोराए बाटी, सारे लड़के गरिया भगी, गरिया भगी, गरिया, गरिया भगबे, भाग से, भाग सारे के भाग। जाता है। सारे लड़के, कब पैसे कहते भैया, हम तोर ना आइलिन बाटी, हम तोर ना आइलिन बाटी, हमार भरपाई करा, हमार भरपाई करा। कहाँ से करी भरपाई सारे तोर हम? हम तोर चोरा रहे हैं। और तई रे, तई ये ले करे ओको रहन दे। हाँ? भाग ये, भाग, भाग, भाग इसे। 22 रुपये के जुगाड़ होई के बाटे। ऐसन हम घर रा पतोह बिन में लई आए, चोरा चोरा बेच देबे, देखी का करत ही। आज 22 रुपये, फिर भियन 22 रुपये, 22 दूनो 44, 44 से दारू पीबे।